पुड़िया छान, तनी अचिया कमे कइ दिए, काहे से पुड़िया नाई बचा छाने खातिर अब। कुल बेल बाल के पुड़िया खतम होइ गया है। छान बहिनी, छान जल्दी जल्दी। ओ हे कलुआ हे, चुपा मार के तो बैठ ना रहो। जा अपने बड़के बप्पा के बुला ला, कह दे हाथ धो के चलो खाना खाए। नाई बड़की अम्मा, हम नाई जाबे। हाँ ठीक है, ते बैठ यहीं, ते आओ छानिया और फुलगेनवा जाए बुला ला जरा बड़के बप्पा के। नाई तब हमहू जाब बुलावे। हाँ, प्याटा भरे खाना नाई घरे बड़ी बात आवत है, तोरा सब बैठो, हम ही जाइथे बुला लाई था। बड़की अम्मा एक काम करो, बुलावे ना जाओ बड़के बप्पा के, फोन कइ दियो। और खाना तुहू खा लियो, और कल्लू के दे दो खाना खा लिया। और देखो ललका काकी, दखिनहा काकी और भौजी का करे थे ने। हेलो, झिनकू बप्पा। हाँ झिनकू कम्मा, बोलो। अरे बोले की रहा भला भाई, नहीं तो कहाँ हो तू? और तो खाना खाई ले तो काहे इतना कचुआए हो तू? सुबहिए गए हो, कहन जाओ दुई झोरा आलू खोद लाओ। बप्पा अकेले गए खोदे, लेकिन तोहरा सुनाई नहीं पड़ा कि तू चला जाओ उनके संगरिया खोदे। उहे तो गड़बड़ होइए, जैसे दुई कुदार मारन तैसे कुदरिये उखरी के चला गए बेट बनवावे फिर से तब। अब इहे तोहरे ऊपर हमार देहिया जरत है, मने कंपनी ऊपर मार रही के चला गए हो बनवावे का? कंपनी में नाई गए हन, इहे चौराहा पा है ना, बलराम भैया है हमरे संगरिया, कहे कि चलाओ लगा हमरे, अब हम सही कइ गई थे तुरंते। मने तोहर कुदरिया के बेटवा कैसे वन सही करे लागे? हम कहे रहन भैया हमार दू ठो तख्ता बनाई दियो, लेकिन उन्हें आज तक टाइम नहीं मिला तख्ता बनावे के। सबके बेट बनावे, दुआर, तख्ता, दरवाजा कुल बनावे, लेकिन हमार काम नाई करी है, नाई सुनी है कि बनाए दे दू ठो तख्ता, हमरे सोए बैठे खोई जा। अरे तू जानत है ना कि कमवा करा लेबू, पैसा बचा देबू, और कह देबू भैया गन्ना बेचब तब देबे, तब केहू का करी, बहाना करबे करी। अरे मने इतना बड़ा बेइज्जती भला भय नहीं ते। आए होते हमरे घर कमवा करे, हम उन्हें कोटक चाउर बेच के दे देत पैसा। हाँ बड़की अम्मा, तब और का, भले अपने किहाँ खाए के ना रहे। अच्छा हे, एक काम करो ना तू, जल्दी से आओ घरा। कलुआ कहा था चार ठो समोसा ले चौराहा पर से। तो जल्दी से ले आओ तो। चौराहा पर की दुकनिया बंद है, कहो तो दूसरी जगह से ले आई। ठीक है, तो फिर जाओ दूसरी जगह से ले आओ। तनी मटर उटर बढ़िया से दरवा लिहो, फुलगेनवा ही है, कलुओ है। बेचारी आज बहुत काम की है फुलगेनवा, पूरी उड़ी जाना हुआ छाने से। कलुओ बैठा है का वहीं? हाँ, हाँ, यहीं बैठा है। कल ये दुआर पकड़े बैठा है, कहा था खाना दियो, खाना दियो। ओका सारे का आज खाना का पानियो न दियो, तब वो आज ही बैठा रही, जब तक फुलगेनवा वहीं ही। नहीं बड़के पप्पा नहीं, हम जात रहे हैं, लेकिन बड़की अम्मा रोक लिया, कहा तुम जा अपने बड़के पप्पा को पहले बुला ला। अरे मार दे दो ठो तो खाना ना खा लिया है, ई मारे रुका है। अच्छा रखी था ना, आओ जल्दी। हो खा लो पूरी और सब्जी गर्मा गर्म हो पूरी। हो खा लो पूरी और सब्जी गर्मा गर्म खा लो पूरी। आइए फुलगेना, जब खाए बैठी तब गारी वारी गाओ। एक दिन तो ऐसे गारी खाए के तोहरे दुआरे आई है। हाँ, हाँ, कल्लू ई बतिया हमरे बापो कहत हैं। कहत हैं कल्लू जो दुआरे दिखाई पड़ गया तो सोटा मार के उन्हें भगायो। अरे बाप रे बाप, लेकिन एक बात है फुलगेना, वैसन ससुर के बात ध्यान न दियो। अरे मोरे माई रे, यह खर्राटा में हमहू परेशान हन। जाने नाई भैया बहिनी लोग, काहे हम सोई हन। अब जो हम उठ जाई ना, त माजे सहिते बनाए बनाए कुल करे के पड़ी। एनी पजन के साथ हमहू सोई रहा वैसे। अरे ले गे, ले गे, ले गे, ले गे। ले गे कहुआ, ले गे रोटिया, ले गे। अरे ये भतार काटी दखिनहिया। अरे ये तो डरवाई दी दादा, डरवाई दी ऐसे। कहूँ रात बिरात होत तो हम तो डराई भाग लेते यहाँ से। बहकौआ थी, बहकौआ थी। का करी बहिनी लोग, मजबूरी है। देवराना जेठाना में जब रहो ना, तो ये हाल सबके होत है। का करी भैया बाबू लोग, अब जो चाहे नल पे बर्तन माजे बैठ जाई, ले खटखटाए बर्तन गिरी लड़िया भर कम से कम। ई नाते भैया अकेले हमार जियरा बहुत डरात है काम करे के। ये ललका, देखी ना, हाँ? अरे बाप रे, बड़की जीजी आवत ही ना। नम, नम, नम। ललका जीजी खाना बनाए थे हन, चलो खाए लो तुहू। या बड़की जीजी, खाना में खा लो। दाल भात रोटी सब्जी बनाए हन। भतार काटो नहीं ते, खाना बनाई खटिया खर्राटा लाई लाई के। देखी ना, या ललका। अरे वाह जीजी, का होई गे जीजी, का होई गे? ई बताओ, इतनी जून होई गे, 10 बजत है। और तहरे तीनों जनी के ना नाक है, ना नाक रही। कटाई दिहु नाक है। ठीक है, तोहरे सब जनी ई बताओ, हम खाना बनाए के, धई के, चउआ चार के, हटाए के, तब वही लागे आए हन यहाँ। भला भइल नहीं तो तोहरे सब ऐसा नाक काटे हुई, ऐसा नाक काटे हुई हमार। ना जिंदगी में आटा है, ना आटी। अहे सुलेमान के नानी है, ना उठियो अबहिन। दादा रे दादा, बित्ता भर होई के नंगी पुंगी होई के ये सुआवत ही, ये सुआवत ही ने। ई का कहे, हाय रे बाप। ना उठी सुलेमान के नानी। अरे मम्मी जी, टाइम कितना हो रहा है? अरे हमार जिज्जी, गलती है जिज्जी, हम ना जान पाएन। हम सपना देखत रहे, सपना में खाना बनावत रहे हमार जिज्जी। हम ना जान पाएन, हमें क्यों जगाई बनाई की? ना, एक बात जान लियो, तोहरे तीनों जनी बिस्तर पर से उठो ना। आज ही बिस्तर पर सो तोहरे तीनों जनी। हम माज सैत के बनाए खवाए का अपन चउआ चांगर देख ले, कुल देख ले हम। हम कुल काम कर ले। अब तोहरे तीनों जनी ही घाम में अपने अपने बिस्तर पर सो। सो आज सो, नहीं तो आज हम डंडा उठाए तीनों जनी के लिए, सो। बड़की दीदी, ना जान पाएन, हमहू सोई गएन। रतिया भर जागेन, 4 बजे वो सोए नहीं, तो तनी देर तक सोई गएन, पते नहीं चला। अब हम कौनो बहाना केहू के नहीं सुने चाहित, कौनो बहाना। अब तीनों जनी सो, खाली सो। ना खाना मिली, ना पानी मिली, ना चाय मिली, कुछ ना मिली। अब सोई सोई अपन अपन पेट भर ले तीनों जनी। बाप रे बाप, यहाँ दुनिया भर के लइका जाग के बैठ रहा था आए के, अपन नाश्ता पानी करा था आराम से। अब ये तीनों जनी खर्राटा लिए थे ने। लियो खर्राटा लियो, अब खर्राटा लियो तीनों जनी, तीनों जनी को हम सोवाए रहा दिन भर। मम्मी जी, मैं सपना देख रही थी, उसी सपने में मैं खो गई, मुझे पता ही नहीं चला कब सुबह हो गई। बड़की जीजी, गलती हो गई, एक दाई छोड़ दो हमें, अब ऐसा गलती दोबारा नहीं करब जीजी। अब हम बड़े सुबह ही उठ जाब, खाना पानी बनाइब। नहीं, नहीं, तोहरे सब रहे दो बनावे के, हमरे हाथ गोड़ है, हम बनाई लेब, खाई लेब, और सबके खवाओ देब, अपन चउआ चार देख लेब, गोबरो पानी पाथ लेब। अब तोहरे तीनों जनी खाली सो खटिया पे। का करी भैया बाबू बहनी लोग, हम जागी रहन, उठ परी होइत तो ठीक रहा होत। कम से कम हमें आज इतना बड़ा सजा तो नहीं मिला कि दोपहर में चली हम सोए घामे में तो ना। दादा रे दादा, बाप रे बाप, नाक काट के तीनों जनी धरे हैं ने। तीनों जनी नाक काट के हमार धई दिए हैं ने। मने सुबेरे से उठ के पिया पिया चिल्लाई, "ललका, ये दखिनहा, ये ललका, दुलहिन, ये दुलहिन।" अब ये सब उठी हैं सुती के। हम के मेहरारू के 4 बजे से रोड पे जाए तांता लाग जाता बाहर भीतर आपन। और ये सबके 8 बजे, 10 बजे तक सोए के कोनो टेंशन है नहीं। दुलहिन बहुरिया हो ये सब, बताओ ले हाल। ना कटा ना इज्जत गए। सोचत हन कि हम बनाई खाई नहीं पाई, बनाई खाई नहीं पाई। चार चार ठो लड़के हम पालेन, बोल ले हम खाना में नहीं बनाई खा पाई। मम्मी जब कहा कि बड़की अम्मा सोए जा, तो काहे नहीं सोए जात हो? बड़की जीजी, एक दई और गलती की माफी दे दियो हमरे। अब हम बड़े भी नौखे उठब जीजी। नहीं, नहीं, अब हम माफी ऐसे नहीं देब। अब ऐसे हम माफी देबे नहीं करब। जब भैया बाबू बहनी लोग कमेंट करके कहिए कि ललका दखिनहा और दुलहिन के छोड़ दिया, अब नहीं गलती करी है, तब हम मानब। अब हम ऐसे नहीं मानब। ई बताओ केकरे घर के बिटिया पतोह सात घड़ी भर सोवे थी ने? केकरे घर के सोवे थी? अपने बावनपुरवा गाँव है, घर घर जाए के देखियो, 9 बजे तक खाना सबके तैयार हो जात है। हे भैया लोग, कह दियो, कह दो बाबू लोग कि हमरे गलती माफी दे दे बड़की जीजी। कह दो भैया लोग, अब हम ऐसन गलती नहीं करब कब्बो। कह दो बाबू लोग, कह दो बहनी लोग, कह दो हमार दीदी लोग।